बतावा ला, एतना बादर चढ़ाए आवत बाटइ है, एतना कुल अब लगिया सगिया दिन आए के बाटइ, बिया नाहीं है, बिया का जनी छिट्टा पुट्टी जाम बाटइ, का करी भगवान, कैसे हमार खेत लागे? एतना परेशानी बाटइ, हम का बताई, कुछ समझ में नाहीं हमरे आवत बाटइ है। बियवा एतना महंगा। उनका केकर फोन हुआ? हेलो। हेलो। हाँ। अरे, के बोलत हईन? अरे, हम ज्योति के मम्मी बोलत हई। अच्छा, हम ज्योति के ससुर बोलत हई। हाँ, समधी साहब, प्रणाम। अरे, प्रणाम, प्रणाम। और? और सब ठीक बा, और अपने ओरी बतावा। अपनी ओरी का बताई, इतना घनघोर दइव चढ़ा बाटे, बरसत है, और ओकरे बाद यह धाने उने के रोपाई होत बा। और आपके ओरी? हमरे ओरी अब लेट बिया परी रही, एक दइया डाले रहे ना जाम, फिर डाले है, जाम बाटे अब। ऐसन है कि ऐसन जरूरत पड़ गई कि एकाएक हमें आवे के पड़ गए। का भा? हम आवत है आने पतोहिया के। अरे हे समधी साहब, रहाय देता, अब लगिए फगिए के दिन आवत बाटे अब। ऐसन है ने कि हमरे बेटउआ जौन बाटे है, वहाँ से बम्बई से चल चुका बा, जानू। हाँ। और 8-10 दिन रहे। अच्छा। हाँ, तो ऐसन है भाई, उनकर परिवार है, अगर उनके सामने अगर आए जाही, मान ल भेंट मुलाकात हो जाए, फिर जल्दी चला जाही। चला ठीक बा समधी साहब, तब आ जाइए बा कि 2-4 दिन बाद ही आवता ना? नहीं, नहीं, आज आवत है जानिन। चला ठीक बाटे। हमरे लगे फोन आ रहे, आज आवत है, लेकिन बात ऐसन बा कि कौनो टेंशन जिन लेई कि हमें कौनो चीज चाहे, सर सामान बर विदाई न चाहे। हम कहे कुल सामान फमान जुटवाई के पड़े। नहीं, नहीं, हम आवत है, तैयार के रही, तुरंत विदाई के दिन लिया के चलाओ। चला ठीक बा। ठीक बा, चला। ठीक, रखत है। ठीक बा, प्रणाम। निके रह। बतावा ला, अब यहाँ लगी एक घात बाटइ। अब बतावा, फोनो कइ देहन समधी हमरे एक बिटिया के जाए बदे, अब हम का करी भगवान। लेकिन अब ससुराइतिन बिटिया बाइन, अब ना विदा करब तब तो ना। का भल अम्मा, कैसन बरबरात हुई यहाँ, कैसन यहाँ के बैठल हो, बेला गोरत हो का? बेल ना अगोरत, ऐसे हवा लेत रहे हैं। अब घरे में तो पंखा कूलर से उबिया गइलो। अरे का बताई दुल्हनिया, ज्योति के बुढ़ऊ फोन केहे रहन। तब अच्छी बात हुआ। कहत रहन कि हम आना ही आवत ही। तो ठीक तो भाई, का करबू बिटिया बिटिया अपने ससुरे जा, अपने इज्जत मर्यादा के साथ अपने घर रही, और अच्छी बात है, बनल इज्जत। आगे रख के कपारे का करबू बोझ? हम कहे रही ही तरस के धनो सनो लग जाना, अकेले परेशान हो हम दुन जनी। मजदूर लगा ले, बहिन बिटिया देखा क दिन तार गृहस्थी संवरिहे। हाँ, दुल्हन इहो बतिया ठीक। क दिन हम जाती अपने माई बाबू के गृहस्थी संभारा, धान गेहूं लगावे, बतावा, क दिन जाती तो ही बतावा। हाँ, इहो बात ठीक है, क्या है। तब तू तो खुद ही भाई बाबू के धान गेहूं का ना लगा सकत हूँ, ठंडवा जाके लगा दे। हाँ, अब लगा लो। लेकिन आज तो मेहमान आवत हैं ना, समधी हमरे। तो समधी आवत हैं ना, तो विदाई कर दा, समवा के चला जाए, हमरे सास तो मिल के ठंडवा लगा देवल जाए। ठीक बात है। अब का करू, रखे का करू, बतावा। नहीं, अब जान तो चाउर रख जात, भात ना रख जात है। तब? आय, कुमार बिटिया रख सकत हूँ, लेकिन बियही बिटिया ना रख सकत। नहीं, तब इतना समझदार हो, तब चली खाना पीना बना दे का? हाँ, चला कुछ बनाओ ना, उतई होई। उनका बुढ़ऊ तो आज जैसे जना उनका कंठी झुलत है, एक ही आवन परिया ना पिया नहीं जना उनके छूत लगत है। तो जा आई बना दे, कभी नुस्कान हो, आइए तो पहिए तो झट से सब्जी पूड़ी बना दे। चला ठीक। ठीक है हुआ? ठीक बाटे। तो जाई बिटिस कर दी तैयार हो। हाँ, बिटिस कर तैयार होई। तू तुरंत आइए कहिए, "अरे विदाई करा, विदाई करा।" हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है, वो जाते बिटिस कहा। ठीक बता। का करी अब, हमार तो करेजा धकधकात बा, हम तो माई है ना। अब बताओ, हमार बिटिया चली जाए, हम का करी? अरे समधिन। हाँ समधी साहब, बैठे, बैठे आप। ऐसन है कि हम अवैया ना आए रहे। हाँ, हाँ। जब बेटउआ फोन कर दिए तो पापा आवत है, गाड़ी बैठ चुका बाटी, एक हफ्ता छुट्टी भी नहीं आवत है। हाँ, हाँ। अब उनकर परिवार है, उनके संगे मान ल रही, 4-6 दिन रह ले ही, ने? हाँ। तो वही बिना हम आए ही। अब सुना देखा, कौनो सर न सामान एकाएक तैयार हो गए। अब जैसे हम एकाएक आए गए, हाँ। वैसे आप तैयार के एकाएक विदाई कर दे। ठीक बाटे समधी साहब। हाँ, त तैयारी करा दे तन के। ए दुल्हन। हाँ, अम्मा। अरे तैयार करा बिट्टी के। हाँ, लेके आवत है बस। और मौसमो गड़बड़ाई बे। हाँ, मौसमो गड़बड़ बा, जब जाहे के बात अब। लेकिन एक बात देखा तही, हाँ। घर और छोड़ के आए है, दुआरे बिछाए बाटू, बहुत बढ़िया हवा लगत न। हवा ये बड़ा बढ़िया लागत रहा समधी, हम कहा हिरज के हवा लाई ले बैठ। बहुत बढ़िया। वैसे जवन हमें आशा विश्वास रख, हम जब चाहब लिया ले, जब चाहबू आपो विदा करा लेबू। हाँ, हाँ, वो तो, हाँ। लेकिन समधी साहब, हमारे बिटिया के बहुत अच्छे से रखा। टेंशन जिन ले, आपके बिटिया हमार बिटिया हो, कोनो शिकायत अगर सुन लेहू, तब हमें कहू। आई तनी तैयारी करा दे। ए दुल्हनिया, तै जल्दी कर बहिनी। पानी बुनी के दिन बा, जाते हो गड़गड़ात हैं, देखते ही हो है। हाँ, हाँ, ठीक बाटे। आओ, हम सब पहुँच जाए तो फोन कइ दे। हाँ, हाँ, ठीक बाटे। अब ओकरे बाद ना एक हफ्ता के बाद लिया आवा आप। ठीक बाटे। अब अगर जरूरत पड़े, मौका पड़े ना, तो हमें बता दे, हम खुदे पहुँचा दे। चला, ठीक। हाँ। चला समधी साहब, बड़ा लगत बा। ऐसन करा, हम तनका बेलवा कोरी चलते, तनी जल्दी करा दे। ठीक बा, ठीक बा। जा घूम टहर ले, हम चले देख लिया आई। तैयार हो जा। का रोवत है, ताई बड़ी हम भौजी, तोहर बहुत याद है, तोसे के झगड़वा करी हमरी भौजी। हाँ, मोरी बहिनिया, तू चल जाइबू तो के चढ़ेला चुलिया खनवा लेवे आई हो बहिनी। आई हो। चढ़ला चुलिया खाइए जाके ससुरे। ऐसे बोलता है, रोता है, चला। हाँ, अरे, का अरे, निर्दयिया, तनको भरसा तो मत बिदैया करा, मोर जाए दा, हमरे ससुर के भगाए दा। अरे, तू बहुत जल्दी चला, जल्दी, जल्दी चला, उतना जल्दी चला। जाड़ा पाला का दिन है, अपने ससुरे जाई है, रही के का करब? हम अपने माई मिले ना जावे, कुछ भी हो जाए, धरती इधर से उधर हो जाए, ना जावे। अरे, तोहार माई हो, बाटी नहीं। वही है। चला, मिला ले। ए, अम्मा, आवा। आवा तही। आवा के आऊ, वही बुढ़ाओ जाके समधिया के चिपकल लागो। अरे, समधी के मन कहाँ है? मिला दे, मिला दे, इनके माई मिला। चल। मिला समधी इनके मन के। माई हो। अरे, अरे, बेटिया। अरे, अरे, बेटिया। अब काना माई के बोले, अरे, बेटिया। हमरे बिना घरवा सूना लागी, अरे मैया। अरे चुप रहबू हे। अरे बिना घरवा पानी आवत नहीं, चक्कवा गड़ जाए। अरे हमार लुकलेसन चाची, तोहरे बिना नहीं बनाई लागी, ओ चाची। फिर आई बहिनी, चला ना तो उठ जा, चक्कर के बाद भाग जाए, चला। इनके उनके घरवा के झगड़वा लागल, ये नो मैया। अरे, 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 रोज तबा मने आए ना। अरे, हमारे बाबूजी। हाँ, मोरी रनिया, चला। चला, अपने ससुरे जा। अरे, यार, फिर आई, चुप, यार, दोस्त बढ़िया नहीं जानता, चला। सब मर गया, हम पनिया न देब जैसे, ऐसे बतिया और भाई। चुप करा, बिदा, बिदा करा, जा अपने घरे। बाबूजी कोढ़िनिया बोलिया बोलानी हो माई। कहाँ कोढ़ी नहीं रे? चल भाई ससुरे जो। अरे बेटे। तो आओ जब ये दोनों सब जा। रो, जा। ना रो जाला, चला। ए, ए, दुल्हन, ऐसन कर, हाँ। ताऊ बड़ा जोर घनघोर चढ़ा बाटे, बहुत जल्दी। अब बिटिया रोवा जे बाद में। गड़िया कहाँ है? हाँ? गड़िया लियल है? गाड़ी आगे बे। अच्छा, नदिया पर ना आया। यार, कैसे आए? नैया से उतर जाबे ने? हाँ, नहीं, तोहार बहुत याद आई। ए बिटिया, जल्दी आवा, नहीं बहुत, आवा, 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 आवा। बहिनी हो, जा अपने ससुरे, यहाँ का करबू, खूटा पूजबू। भगा दा। चला अम्मा, चला। रोवा मत, ना रो जाला इतना। का हम ना आइली ना, इतना रोवत हऊ, हम ना तो दाना पानी देत हई। हम तो केहू के बिटिया है ना कि हम केहू के बिटिया ना आइला। अरे, अरे, बिटिया। अरे, गौता हो तो भोजपुरी गावा का हिंदी गावत हऊ? मुखिया ही दे रे बाबू जैसे। के पानी तनवा दे, हमारे बिटिया। अब बिना पानी दे रख तू मर जइबू, हम ना देते का, का दिन दे रहे रही तार बिटिया पानी दाना। जैसे ना तो रही पानी देत रहनी, और रही दाना देत रहनी, और रही खाना देत रहनी, पकिया पतो ना बैठ के एकदम सोफा पे बैठल ह। ऐसन बतिया देत बाई। चला ठीक है, रोवा मत, अब चुप रह। अब अगर रोबू, वहू जाई बिट्टी हुड़की और चली आई, भागी आई तो का करबू? इतना ना रो जाला जितना रोत हऊ। अब बतावा, उ लड़की के जीव मन लगी ससुरे में गई लता। अरे महतारी मनावनी और बिटिया सुखी रह। अगर बिटिया सुखी रहनी तो माई खुश रहनी। ये भी सोच ले। साटी गुड़िया उचर गल, पता नहीं कहाँ। चला, अच्छा ठीक हउआ, रोवा मत, हम जाते ला। आराम करा, आराम करा, कहाँ जाके आराम करा, हम जाते चाय बना के, कपार पिरात होई, ढेर रो दे रहे हो।